इतना केहू के ऊपर भरोसा ना करे के चाही आज के जमाने में। इतना दिन से अपने हियाँ काम करत बाटे, भरोसा तो करे के पड़े इनके ऊपर। सस्ता सस्ता सामान लेके तोहका ज्यादा ही बतावत हुई। तोहें शंका बाटे उनके ऊपर, तो हम तोहार शंका दूर कराई देबे। हाँ, शंका तो बटबे की। तू जा यहाँ से, तोहार शंका हम दूर कराई देबे, जा। श्याम उरकवा। हाँ मालिक, बतावा। इला पकड़ा तोहार पगार। मालिक, अबे पगारिया 2 दिन बाद देबा तू, काहे के आजे दे देता है? होली आई गई बाटे ना, तोहार 2 दिन छुट्टी रही, बिना जल्दी दे रही पगार। ठीक है मालिक। जा तू घरे, अब 2 दिन बाद आया ना। ठीक है। जा। ला पकड़ा पगार हमार आज होई है। गिना केतना बाटे? ई तो 10,000 बाटे, हमार 5,000 पगार ही है। लागत है मालिक तहार पगार ना बढ़ाए देहेन। मालिक अगर हमार पगार बढ़ाए होते ना, हमें बताए होते, लागत वो गलती से इतना दे देहे हैं। गलती से दे होए चाहे जैसे दे होए, लेकिन मालिक देहन है। जाते उनका ना हम 5,000 रुपये लौटाए देबे। का करे लौटौबा? अगर जब तोसी पूछिहे ना, कह देहा हमें 5,000 मिले रहा। नाही, हम झूठ ना बोलब। हम मालिक ही ना, इतना ईमानदारी से इतना दिन काम करता ही, कैसे झूठ बोलब उनसे? एक दिन से ना झूठ बोले से कुछ नाय हो, ज्यादा ईमानदार नाय बने के चाही। अगर हम आज एका पैसा ले लेबे ना, बाद में हमार ना ऐसे ज्यादा चला जाए। ई कुल कुछ नाय होते, आज के जमाना में ना ई कुल नाय माने जाते। देखा तू कितना बोला, ला 5,000 रुपये पकड़ा और हम जाते 5,000 रुपये उनका लौटाए देबे। ठीक बा, जा। मालिक, लें पकड़े पैसे। किस पैसा है श्यामू? मालिक, हमार पगार 5,000 है, आप 10,000 दे देहन गलती से, वही 5,000 लाए रहे लौटावे। श्यामू, हम तोहें गलती से नाय दे रहे हैं, हम जानबूझ के दे रहे हैं। मालिक, काहे हमें बिना बताए इतना ज्यादा पैसे दे दे रहे हैं? श्यामू, मालकिन के तोहरे ना ईमानदारी पे शक रहा है, ए बिना हम तोहका ज्यादा दे, वही चेक करे चाहत रहे। मालिक, हम तोहरे हियाँ ईमानदारी से काम करी थी। देखा श्यामू, बुरा जिन माना, तोहरे मालकिन ने विश्वास दिलावे खातिर हम ऐसन किहे ना, तोहरे साथ ऐसन ना करी हम। कौनो बात ना है मालिक, हम बेईमानी के पैसे ना ले चाहित। देखो तू, इनके ऊपर बहुत शक करत रहो ना, इनकर ईमानदारी आज दिखाई कि ना, पैसा 5,000 ज्यादा दे, लेकिन लेहन ना, लाइके लौटाई देहन ही। अधिकतर जे काम करे वाले होत हैं ना, ज्यादा पैसा देखत हैं ना, चुराए लेत हैं, उनकरे अंदर लालच आइ जात है। आज तो देख लो ना इनका ना, कैसे हैं। हाँ, देख त लेहे, ईमानदार हैं। श्यामू, ला पकड़ा ई पैसा, लेके जा तू। मालिक, तू काहे हमें दे देता है? तू हमरे ही ईमानदारी के साथे काम करत रहा है, ई बिना तोहें दे दे बाटी है। ठीक है मालिक, जाते ही तब। हाँ जा। ऐसे ना केहू के ऊपर शक ना करे के चाही, ठीक बा? जा।